आज जात ही खेते में पानी लगावे, गेहूं से सींचे जात है, गेहूं, गेहूं। हाँ, अब भैया का बताई, झुरान जात बा। लेकिन कुछ घरा वाले अ छेदी काका हरे कहत हैं कि रहे रे खिचड़िया ले, पानी बरसबे करी। अब भैया हरे बतावा, खिचड़ी तक हम जोही कि अबहिने हम सींच देई ताकि हमार गेहूं पुजाई जाए। हाँ, एक आध बेरी यूरिया डाल देई, भड़भड़ाई निकल आवे। हाँ, अगर हम खिचड़ी तक जोही त हमार खिचड़ू बने भरे के गेहूं न मिली। अरे खिचड़ी त चाउर के बनत है, एक्कौ रोटी न मिली भैया रे। अब तेरी ऐसी तैसी मारा, ये सारे पता नहीं कौन के लड़का हग देहे आई, बतावा, मेड़वाई पे हगत है, हाँ, मेड़वाई पे। अरे सरऊ हरे, मोदी बनवाए हैं जौन बाटे कि शौचालय, तबो, तबो, तबो सोचत हा कि बहरे हगी, हाँ, ऐसा नीचता पुतरिया यहाँ। एकर सब जिम्मेदार मोदी हैं, मोदी। फ्री के नमक, राशन, तेल, गुड़, चीनी बांट बांट, गैस सिलेंडर कम भाव बांट बांट के खियावत हैं, ऐ सारे खाए खाए हगत हैं, हाँ। का करी भैया रे, चार दिन से मनई हेरत है भैया रे। हाँ, पहिले जवन हमरे यहाँ धान काटई आवत रहन, गेहूं काटई आवत रहन, हाँ भैया रे, उन्हन के दुआरे जाइत ना भैया रे। अरे भैया रे, ऐसे कहत है राजा जैसा बात करत हिन, और नहीं तो का। हाँ, कहीं अब तोहरे हियाँ हम जाई, ई सब के कारण मोदी हन। फ्री के गेहूं, चाउर, नमक, मसाला, फलाना ढिम्पा दे देत हैं, आ खाए खाए वो हैं, हाँ, मंगलात हैं एकदम, हाँ, कौनो चिंता फिक्र है ही ना। कहत हैं हमका लोग के अब चिंता ही का बा, सब कुछ फ्री मिलत बा सरकार के तरफ से, हाँ। ए भैया, कहत हैं कि के मजूरी करे, कहत हैं अब गवा जमाना, अब हम लोग मजूरी ना करब, फ्री के मिलत बा, खाए के बा और का। अब भैया तोहई लोग बतावा, कई दिन फ्री के खाई? फ्री के खात हिन अपंग मनई, हाँ, लूल लंगड़ मनई, हाँ। अरे हट्टा खट्टा बा भैया, काम धंधा कई के चार पैसा गोलियाए ले भैया, कामे आई, हाँ, पैसा काटत बा भैया इनका लोगन के। एक लड़का सारे आजकल पबजी, फ्री फायर, निपोरा, 62 में यूं ही सब घुसुरा रहत हिन। नाहीं कि चली पाइप वाइप फैलवाए ले, हाँ, गेहूं वहूं सींच ले, नाहीं, नाहीं, आजकल के नवा पीढ़ी बर्बाद हो भैया वही में। पबजी निपोरा सरकार बंद करवाए दे। आजकल लड़का लड़का मनइया सारे सब वही पबजी में लगा है, हाँ, दिन रात लगा है पबजी में, चाहे खाए के ना होए सब्जी, लेकिन खेले ही सारे पबजी। वही हाल हो भैया, भैया बनावे भौरी और बनावे सब्जी, भैये भौजी खटिया पर बैठ के खेले जम के पबजी। चली भैया देखी तनी, अब तेरी ऐसी तैसी मारे, देखत हा भैया रे, 2 घंटा से हेरत है सुबेरे से, यहीं टहरत है गोल गोल, यहीं आई जात है। कोहिरा में हमार खेतवा हेराई के भैया, पता नहीं कहाँ हेराई गवा, अब कहाँ हेरी हम एका। ए चौराहे पे ऐसे लंथरानी पेलत रहतिन, एक चाय एक समोसा केहू खिया देत ना, ओकर वाहवाही करत हिन। हाँ, कही रे भैया तनी गेहूं सिंचवाए ला, पैसा दे देब जौन होए। कहीं अरे हम तोहर गेहूं सिंचवाई, हाँ, हमार इतनी औकात घट गए। लेकिन परदेस में जाए के भैया नदी नाली नर्दवा साफ करही, हाँ, लैटरिन साफ करही, उ चले। लेकिन गाँव में कही दे गेहूं सिंचवाए ले, हाँ, पाइप फैलवाए दे भैया, अरे भैया इनकर मान सम्मान घट जाई। अरे बनवारी भैया, का भरभरात के चला जात आप ठंडिया में यार? अरे यार गिरधारी लाल, तो यहाँ का करता है? अरे बनवारी भैया, हम तो आए रहे पानी लगावे खेते में। बात बताओ, तोहर खेत मिला? अरे सुई या का हेराइन बाटे जौन मिली है? अरे यार, खेत आए मेड़ पकड़ के आए गयो। यार, 2 घंटा से हेरत है खेत आपन। अब वहीं जाए कि तोहरे इधर आए है टंकी लगे। अब हमका लागत कि यही टंकी से सोझे चाबे, तब हमार खेत मिल जाई। अरे कलुआ, कहाँ गए बे? ए सारे मर गए सब। अरे कौनो आए देतन, गेहूं सिंचवाए देतन। अरे यार बनवारी भैया, तहूँ ही ठंडे में पगलान हा, हाँ? अरे रहाई दो, बदरी बुनी होते, वैसे खिचड़ी ले पानी बरसत है, हाँ? अब वहीं सींच देबो, आ तो फिर बरस दे, तो पान खराब हो जाए, पियराई जाए, इससे अच्छा सिंचबे जिन करा। अच्छा, तू खाया कि नहीं भाई? नहीं। तू खाबो जिन करा, हाँ। पानी बरसे तो पानी पिया। यारी कौन बात भाई? मतलब तोहरे पियास लागे तो तू पी लेबा, हाँ? आ गेहूं के पियास लाग बा, आ कहत हा कि वही बरसे तौ, हाँ? अरे का है बड़के पापा, का कोहिरवा में चिल्लात हा, हाँ? हम तो कहीं कौनो साँड़ ओड़ केहू के मार देस का। अरे चुप रहो बे, हमेशा उल्टे सीधा बोलत है। चल पाइप फैलवा दे, समोसा खियउबे सांझे की। ऐसा है, ठंडी बहुत पड़त बा बड़के पापा, हाँ, समोसी समोसा हम ना खाबे, हाँ, ठंडी में कहूँ निपट गए तो, एक तो बियाहो नहीं होत बाटे। अरे यार, समोसा खियउबे, ठीक बा, इधर आओ तनी, पीछे घूम, टंकी पे चढ़, मूड़ी नीचे कर, पकड़ ले। अये, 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 ई धोखा, धोखा है, धोखा है बड़के पापा। धोखा वोखा कुछ नहीं है, बस सीधे सीधा चल। हाँ, आगे मशीन मिल जाई। अरे बाप रे, ऐसे कहते लकड़ी हो गई, लकड़ी कब से लादे लादे यार। चूतिया बनाया तुमको। अरे हट जा, नहीं टंकिया में डाल देब ना। हाँ, तो ही निपुट जाबे ठंडे के मारा। अरे लखत का है, मोटर बंद कर, अब पाइप ओमे घुसेड़, फैलाओ फटाफट। हाँ, गेहूं सोच के निकली। अरे बाप रे, बहुत ठंडा लागत बा। ए हे हे, मोटर बंद जिन करा, नहीं मार होइ जाई, इहो समझ लिहा। मार से बनवारी डेराते नहीं। इधर आओ, इतना दूर का खड़ा हबे? चाहे बनवारी भैया, प्रेम से बोलत ही। हाँ, हमरे खेते में पानी लगा बा, खेत होए वाला बा, बस आधा घंटा बस, बस। हाँ, नहीं तो न तोहरे होई न हमरे होई, पाइप बिछाई लेव। हाँ, अब हमार होइ जाई, पाइप लगाए लेव, सींच लेव। हाँ, ईमानदारी से। बड़के पप्पा तू डेरा जिन, मार धाड़ में नंबर 1 है। नमस्कार जनता जनार्दन, कहिए क्या है समाचार? कौन है बे? अब तू के है? पहचाने नहीं, पलटू प्रधान। हाँ तो गेहूं आए नहीं आए धान? हमका पता चला कि यहाँ होत बा झगड़ा, यही बरे हम आइ गए। दलाली करे, हाँ? कि वोट मांगे? चला जा सरऊ, नहीं उतारब जूता, 20 जूता मारब, गिनब एक्कौ न। होबे प्रधान अपने घरे के समझे के नहीं। हाँ, यहाँ गोहूँ झुरान जात बाटे, आ तोहका लगे बा प्रधानी के। अरे यार, तुहूँ ऐसी बात कह दिहो। और का, मने हेरे मिलत नहीं है, हाँ? यहाँ तोहका प्रधानी के पड़ी बाटे, गेहूँ झुरान जात बा। अगर प्रधानी के इतनी चिंता बा ना, तो हमार पाइप फैलवावा और गेहूँ सिंचवावा आज। ई सार सुखवा, ई पानी नहीं दे चाहत बा। प्रधान के वोट लेके बा, सब करही। हाँ, कहबा तो तोहर पिछवाड़ा धो देही। हाँ, हगे के बा, समझो, आजकल ये तो करता है घूम घूम के। ए यार, वोट के बरे यहो इतना नहीं कह सकित, काहे ना करबा? जब इतना कोहिरा पड़त, वैसे मनई आन्हर भवा बा, आ तो हमें करिवा चश्मा का लगा के चलत है? जनमावे के तू बड़की प्रधान है, हाँ? अइजा से हमार गोहूँ सिंचवा नहीं, नहीं, नौ दू तोरे हो जाने, बड़ी मार मारब, सारी प्रधानी तोहार भुलाई जाई। अरे जात है यार, तोहार लोग का दिमाग ही खराब बा। हाँ, तो ऐसे टाइम पे आउ गयो तो का होई? हाँ, देखो, पूँछ दबा के निकल लिहो, काम पड़ा तो, हाँ? गोहूँ सिंचवाई दो, प्रधानी जिताई दे। ए, सुखो सार भाग गवा। भागा ना होइगा, वहीं खेत देखे के होइगा कि नहीं, वैसे कहत रहन होई वाला बा। तो जाए दे, तनिक देर बाद पाइप लगा लिया जाए और का। हम जाते हैं, तनी आवत है घरे से। नहीं, नहीं, रुक भैया, रुक, पाइप फैलवा ले जा। सब सारे भाग गए। हाँ, सब भाग गए, एक एक का कहीं बतावा ले। चली भैया, अकेले करी और का। भीड़ में, तन्हाई में, गोहूँ की सिंचाई में तुम याद आते हो, फिर भी नहीं आते हो। भीड़ में, तन्हाई में, गोहूँ की सिंचाई में नहीं आते हो, आते हो सिर्फ रजाई में।